जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, जौन हमार देखे वाले दर्शक हैं, ज्यादा से ज्यादा कमेंट, ज्यादा से ज्यादा लाइक करब शुरुआत कर दें। आपको बहुत जबरदस्त अवधी समाचार लेके आई गया है। तो भैया, शुरुआत हो गया है अवधी समाचार। आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। आज सुल्तानपुर और आसपास, अयोध्या मंडल, लखनऊ, देश का अहम खबर, बड़ी बड़ी खबर लेके आए हैं। सुल्तानपुर और आसपास के इलाकन में आज कई अहम घटना के चर्चा बा। कौनो मामला न्यायालय से जुड़ा है, तो कौनो राजनीतिक विरोध प्रदर्शन भा है, कतौ प्रशासनिक फेरबदल, सड़क हादसा, कानून व्यवस्था और बकरीद के तैयारी पे चर्चा बा। तो सबसे पहले संक्षेप में भैया, एकरी बाद फिर हम ओका बड़ा बताउब। तो एक भैया मामला आए बा, ई कोर्ट का मामला आए, काफी दिन के आए, 20 बरिस कठोर कारावास और 20,000 जुर्माना सुनाए दे है, एक मामला है। और दूसरा, बिजली कटौती हुकै से ट्रांसफार्मर और स्मार्ट मीटर के खिलाफ सपा कार्यकर्ता बिजली विभाग के घेराव किए हैं, प्रदर्शन किए हैं। जिला समाज कल्याण अधिकारी अमित सिंह का कौशाम्बी तबादला हो गया। प्रवीण कुमार सिंह नवा समाज कल्याण अधिकारी बन गए भैया, सुल्तानपुर खबर आए। अमेठी विधायक महाराजी देवी के आवास पर हमला वाले मामले में गिरफ्तार पांच आरोपियन का कोर्ट सशर्त रिहाई कई दी। काहे कई दे भाई, पूरा विस्तार से अब देखिहैं। बकरीद के लेके पुलिस प्रशासन पूरा अलर्ट मोड पर रहा और बहुत सकुशल अच्छी तरीके से संपन्न कराई। जिला में पांच सुपर जोन, 19 जोन और 89 सेक्टर में बांटे रही पुलिस। भैया, दोस्तपुर क्षेत्र में तेज रफ्तार बाइक गड्ढा में गिर गया है, जौने से एक युवक हादसा का शिकार हो गया है। जयसिंहपुर क्षेत्र में पैतृक संपत्ति विवाद में गोली चली गई, दो जने घायल भए। और अब विस्तार करे चलती भैया, एक दोस्तपुर का मामला रहा है और मामला दलित के आए, तो इसे ज्यादा कुछ न बताउब, यह बताउब कि स्पेशल जज पॉक्सो एक्ट नीरज श्रीवास्तव का अदालत बड़ा फैसला सुनाए दिहिस है। मुन्नीलाल निषाद का 20 बरिस से कठोर कारावास और 20,000 के जुर्माना दे दिहिस। ई घटना 2024 के आटे, तो एका ज्यादा विस्तार खबर न करबे। एक बार दूसरी खबर है भैया, बिजली समस्या पर सपाई का हल्ला बोल प्रदर्शन रहा है। सुल्तानपुर में लगातार जौन होत बा ई अघोषित बिजली कटौती, ट्रांसफार्मर फूके और स्मार्ट मीटर की समस्या के लेके सपा कार्यकर्ता सड़क पर उतरी गए। पूर्व विधायक अनूप टंडन के नेतृत्व में कार्यकर्ता बिजली विभाग के कार्यालय में पहुंच के प्रदर्शन कर रहे हैं। मांग पत्र सौंप के 10 दिन का अल्टीमेट दे हैं, ना दे हैं कि एकदम उग्र आंदोलन होए। और जिला समाज कल्याण अधिकारी अमित सिंह का तबादला कौशाम्बी जनपद हो गया। वहीं प्रवीण कुमार सिंह नवा जिला समाज कल्याण अधिकारी के रूप में कार्यभार ग्रहण करे पहुंच गए। विभागीय कार्यकार अब नवा अधिकारी के नेतृत्व में चले। एकरी बाद भैया, अमेठी विधायक परिवार में हमला का मामला है, लेकिन आरोपियन का राहत मिल गए। सपा विधायक महाराजी देवी प्रजापति के आवास पर अभद्रता और हमला के आरोप में गिरफ्तार पांच आरोपियन का कोर्ट राहत मिल गए। एफटीसी कोर्ट पुलिस से गिरफ्तारी प्रक्रिया पर लिखा पढ़ी में खामी पाइस और रिमांड खारिज कर दिए। और इधर जौन बाटे, निजी मुचलका पर सशर्त रिहाई का आदेश जारी किहिस, ई फैसला से पुलिस कार्रवाई पर सवाल उठ गया है। संग्रह अमीन के एक अंतिम मौका मिला है, कोर्ट का मामला है, बहुचर्चित संग्रह अमीन का एक मामला हो गया, उमें आरोपियन का सफाई साक्ष्य पेश करे खातिर अदालत जौन बा मौका देहे बा। अदालत अब 1 जून का तारीख तय किहे बा। अभियोजन पक्ष कहत है कि आरोपी जानबूझ के मुकदमा लंबा खींचत बा। एक बात भैया, बकरीद पर पुलिस प्रशासन के आई जा, आगामी बकरीद पर्व का शांति और सौहार्द से एका पूरा खातिर मनावे के ताई पुलिस पूरा अलर्ट रहा है। पुलिस अधीक्षक चारू निगम के निर्देश में शहर के संवेदनशील इलाका में फ्लैग मार्च कीन गया। जी, पूरे जिला का पांच सुपर जोन, 19 जोन और 89 सेक्टर में बांट के सुरक्षा व्यवस्था मजबूत कीन गई रही। ड्रोन कैमरा से अलग निगरानी होत रही है। तो भैया, ये तो बहुत बेहतर रहा है। जब से चारू निगम एसपी साहब आए हैं, तब से बहुत जबरदस्त काम हो रहा है। और जौन जिलाधिकारी हैं, उनके रहे बहुत अच्छा जनपद चलत बा। तेज रफ्तार बाइक से दुई, दोस्तपुर थाना क्षेत्र का मामला है, बता दी, गोसाई सिंहपुर के पास तेज रफ्तार मोटरसाइकिल से अनियंत्रित होकर गड्ढा में गिर गया है, जौन में हादसा में ताजुद्दीनपुर निवासी सुनील कुमार और वही मौके पे काफी घायल हो गए हैं और आगे प्रक्रिया चलत बा। पुलिस ए पे जांच पे जुट गया है, का मामला है। पैतृक संपत्ति विवाद में गोली चली गई। जयसिंहपुर थाना क्षेत्र के अहिबरनपुर गांव में पैतृक संपत्ति के बंटवारा के लेके पारिवारिक विवाद जौन बाटे उग्र हो गया। एकरी बाद भैया, मारपीट होइ गए, फिर औरो सब सारा चीज में एक जने दुइ जने चोटाइ गा हैं। तो पुलिस मुकदमा दर्ज के कार्रवाई करत बा और आरोपी गिरफ्तार खातिर टीम गठित कइ देहे बा। तो अभी तक देखत रहे सुल्तानपुर आसपास के इलाकन में आज न्याय, राजनीति, प्रशासन, कानून व्यवस्था से जुड़ी बड़ी बड़ी खबर सामने आए। और दूसरी तरफ न्यायालय, कोर्टों का काफी खबर रही है। बिजली समस्या के लेकर राजनीतिक विवाद चर्चा में रहा है। प्रशासन जौन बा बकरीद शांतिपूर्ण ढंग से संपन्न कराई, तो पूरा एकदम मुस्तैदी से नजर आए भैया। अब एकरी बाद हम अयोध्या मंडल और आसपास के जनपदन का बड़ी खबर लेके आई। अवध आंचल में आज राजनीतिक अपराध, सड़क हादसा, स्वास्थ्य व्यवस्था और मौसम से जुड़ी कई अहम घटना चर्चा में रही है। तो कतो कुछ चीज पर सनसनी रही, तो कतो पुलिस और प्रशासन कार्रवाई करत नजर आए। बकरीद नौतपा के बीच मौसम विभाग राहत का संकेत देहे बा। तो सबसे पहले राहत का है, उहो मैं बताऊँ तो आवा सबसे पहले जौन प्रमुख प्रमुख खबर है, ओका बताए दी। अयोध्या में भाजपा के नेता शिवम सिंह के लखनऊ गए रहे हैं। अयोध्या के भाजपा नेता शिवम सिंह लखनऊ गए रहे हैं, जहां उनके ऊपर राजनीतिक रूप से कुछ मारपीट होइ गई बा, मामला बड़ा डामाडोल होइ गई बा। तो ओहू के बताऊँ, प्रतापगढ़ में चोरी के शक में दुई युवक का मारपीट के वीडियो वायरल भवा। जौनपुर में प्रसूता के मामला गंभीर होइ गया तो निजी अस्पताल सीज कर दीन गया। अमेठी विधायक वाला आप जनते हैं, अम्बेडकर नगर के एक मामला और है, पुलिस के अपराधी हत्थे चढ़ा है। आंधी बारिश से अलर्ट जारी भवा, नौतपा गर्मी से मिल सकत राहत भैया। ई जौन अंदेशा आवत बा, लागत बा कि आंधी पानी के अलर्ट जारी भवा, मौसम विभाग बताए बा, नौतपा गर्मी से शायद राहत मिल जाए, कुछ बारिश बेहतर होइ जाए। तो अयोध्या के भाजपा नेता शिवम सिंह लखनऊ चिनहट क्षेत्र में गए रहे हुआँ, बतावा जात बा पहले से बदमाश जौन बा घात लगाए हमला बोल देहे हैं। एक बाद सब उनका आनन फानन में पुलिस जौन बा जुटी, लेके गए अस्पताल और जांच में जुट गया है पुलिस भैया। और इधर अयोध्या में एक दर्दनाक सड़क हादसा होइ गया है। साँड़ के बचावे खातिर बाइक जौन बा असंतुलित होइ गए है और पीछे से ट्रक आवत रही है, वही में हादसा होइ गए और दुई जने घायल भा हैं। प्रतापगढ़ में चोरी के शक में युवक का जौन वायरल भवा एक ठे वीडियो, तो प्रतापगढ़ पट्टी क्षेत्र का मामला है, चोरी का मामला रहा। चोरी के शक में युवक का जौन बा पकड़ दे रहे हैं, सब बांधियो रहे, बांध दे रहे हैं और पुलिस आइ के मामला दर्ज किहिस है। तो ई सब जौन मामला रहा है, अलग अलग घटना में घरेलू विवाद से परेशान दुई महिला द्वारा जहरीला पदार्थ खावा गा है, गंभीर है, ठीक है, दवाई पानी चलत बा। जौनपुर प्रसूता क मामला, अस्पताल सीज होइ गया है। अब मछली शहर के मामला है, ऑपरेशन के दौरान जौन बाटे गड़बड़ाई गया मामला, भाग खड़ा भा है, लेकिन अस्पताल सीज करे के ताई पूरी तरीके से मामला एक्शन में चलत बा। और एक और दुखद घटना बाटे भैया, दहेज प्रताड़ना से एक नवविवाहिता के मामला भा है। नदी में जौन बा पुलिस समेत पुलिस जौन बा लगभग कम से कम यह मामला के लइके चार पांच जने के ऊपर मुकदमा लिख देहे बा और जांच करे जुट गया है। हम थोड़ा सा एक बार बतावे चाहते हैं अपने हम दर्शकन का, अपने फेसबुक पेज का जौन हमारे दर्शक हैं, हमारे फेसबुक पेज के फॉलोअर हैं, एक चीज है, जैसे ज्यादा अगर कोनो चीज हम ओपन करके बतियाई थे तो थोड़ा सा स्ट्राइक आवत है, येलो जोन I जाते है, इससे हम कुछ चीज का बताई देते हैं, जौन से आप समझ लें, पूरा खुल के ओका ना बोल पाऊ। कई चीज पे है जौन बोले से एमे स्ट्राइक लाग जात है, ऐड पे रुक जात है, यही वजह से थोड़ा सा बचाव पक्ष कई के हम बतावत ही, इशारे इशारे में कुछ चीज बताई देते ही। विधायक प्रकरण पर गरमाई राजनीति। अमेठी के सपा विधायक महारानी देवी प्रजापति के आवास पे विवाद बढ़ गया, राजनीतिक रंग लेत नजर आए। प्रदेश सरकार के मंत्री ओम प्रकाश राजभर सपा नेता पर तीखा हमला बोले हैं। उधर कोर्ट से आरोपियन का राहतो मिल गए, तो और चर्चा का मामला बढ़ गया। तो अम्बेडकर नगर में एक भैया मामला काफी अपहरण का रहा है, ओमे पुलिस जौन बाटे आरोपी गिरफ्तार कइ लेहे बा, घेराबंदी के पकड़िस है, ऐसे ना रहा। इधर नौतपा के भीषण गर्मी के बीच उसन से लोग एकदम बेहाल हैं। बादल आवे के बावजूद राहत कम मिलत बा, लेकिन मौसम विभाग कहे बा कि अवध क्षेत्र में आंधी पानी के अलर्ट जारी होइ बा। मौसम विभाग अवध मंडल समेत पूर्वांचल कई जिलन में तेज हवा, गरज चमक और हल्की मध्यम बारिश के संभावना जताए बा। अयोध्या, अमेठी, अम्बेडकर नगर, प्रतापगढ़, जौनपुर और सुल्तानपुर में येलो और ऑरेंज अलर्ट जारी भा है। विशेषज्ञ मानत हैं कि ऐसे तापमान में कुछ गिरावट आए सकत है। थोड़ा सा निष्कर्ष है भैया कि आज अवध आंचल की खबरन में जहाँ कुछ झंझटी लोगन के व्यवस्था रही, राजनीति लोगन के रही है, स्वास्थ्य व्यवस्था और मौसम पर चर्चा भा है। एक ओर कुछ लोग गंभीर रूप से घायल रहे, उन्हों मामला बताए, कुछ लोगन का सड़क हादसा है, दुखद घटना सामने आए। प्रशासनिक कार्यवाही भय, मौसम का राहत खबर बताए। तो जौन कुछ सामने आए है, एका सब हम लइके आप सबके सामने आए, बताए। अब थोड़ा हम लखनऊ और देश के जौन टॉप खबर यहाँ है, ओका बताए दी कि नौतपा के भीषण गर्मी के बकरीद के त्योहार राजधानी लखनऊ में जौन कुछ घटना भय, ओहू के बारे में बताओ। देश के राजनीति में उठत नई चर्चन के बीच आज काफी हलचल भरा रहा। तो कतो कुछ भाई मौसम विभाग राहत खबर देत बा, कतो कुछ उखवल दिखाई पड़त बा। तो देश भर में राजनीतिक गतिविधियन से लेके शिक्षा और महंगाई तक के मुद्दा बहुत बेहतर चलत बा। तो हम संक्षेप में बताओ, क्योंकि ज्यादा तो लखनऊ में अयोध्या में जौन मामला भा है नेता शिवम वाली, वो तो जनते हैं। बिजली चोरी सबसे बड़ा, एक बड़ा चर्चा आज हम यहाँ पे जरूर हम बताओ। बिजली चोरी पकड़े गए टीम पर हमला हो गया, जेई के गंभीर रूप से मारे हैं। अब बताओ, यह तरीके डंडा उंडा से मारे हैं, कुकुर छोड़ दे हैं, काट ले हैं, बहुत तगड़ा कइ दे हैं, बहुत खतरनाक मामला बा भाई। तो लखीमपुर के लापता एक शव मिला है होटल में। यूपी का अधिकांश जिले में आधी बारिश का और ओला का वृष्टि के अलर्ट जारी होइ गए बा। बकरीद पर लइके लखनऊ समेत पूरा प्रदेश जौन बा हाई अलर्ट पर रहा। कर्नाटक के राजनीति और नेतृत्व परिवर्तन की चर्चा तेज होइ गई बा। सीबीएसई 10वीं के पासिंग नियम में बड़ा बदलाव होइ गई बा। अब पेट्रोल, डीजल और सीएनजी कीमत में बढ़ोतरी से आम जनता एकदम परेशान हो गया है। तो भैया, अब खबर का विस्तार देते ही बिजली चोरी पकड़े की टीम पहुंची रही। बिजली विभाग और विजिलेंस टीम जब चोरी पकड़े खातिर छापेमारी करे पहुंची, तो कुछ दबंग लोग हमला बोल रहे, ओकर वीडियो वायरल हवा। जूनियर इंजीनियर के लात घूसन बेलचा से एकदम पूरा मार के एकदम पटरा कइ रहे हैं, अब कुत्ता छोड़ दे रहे हैं, घायल कइ रहे हैं, बेचारे कैसे भागे। कुछ वीडियो बना है, वायरल भा है। तो बिजली विभाग कर्मियन पे नाराजगी देखी जात बा कि अबे देखा पुलिस एक्शन काव लेत है। एक यह मामला होटल में भा है, लखीमपुर खीरी से एक लापता मामला रहा, वह लापता का शव मिल गया है होटल में। तो भैया, संदिग्ध सामान मिला है और बहुत सारी चीज है, पुलिस पे जांच के पहलू में जुटी है। मौसम बदली, गर्मी से मिल सकत राहत, जौने तरीके से आवत बा नौतपा के बीच में मौसम विभाग उत्तर प्रदेश का अधिकांश जिलन में तेज आंधी, गरज चमक और बारिश की संभावना जताए है। कई जगह 70 से 100 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से हवा चले का अनुमान बतावा गवा। इससे भीषण गर्मी से राहत मिले की उम्मीद बढ़ गया है। बकरीद पर राजधानी में काव भवा, बकरीद त्योहार शांति और सौहार्द ढंग से संपन्न भा। लखनऊ पुलिस पूरा अलर्ट मोड पर रही, संवेदनशील इलाकन में अतिरिक्त पुलिस बल तैनात रहा और ड्रोन कैमरा से निगरानी रखी जात रही है। प्रशासन जौन बा अफवाह से बचे के सबसे अपील किहे रहा है। भैया, देश के जौन टॉप खबर यहाँ ओका सुना दी। कर्नाटक में राजनीतिक हलचल है। कर्नाटक में मुख्यमंत्री आवास पर लगातार जौन बैठक रहा है, ओमे नेतृत्व परिवर्तन का अटकल तेज होइ गवा। राजनीतिक गलियारा में कई तरह के चर्चा बा। अब जब भाई वही चर्चे बा, तो ऐसे जब क्लियर होए तो और खुल के बताओ। तमिलनाडु के मुख्यमंत्री की दिल्ली यात्रा भय दिल्ली, तो तमिलनाडु के मुख्यमंत्री दिल्ली पहुंचे, कांग्रेस नेतृत्व से मुलाकात किहे। राजनीतिक जानकार ई मुलाकात का आगामी राजनीतिक समीकरण से जोड़ के देखत हैं। एक न्यायालय का महत्वपूर्ण निर्देश आए बा। उच्च न्यायालय त्योहारन के दौरान पशु के बलि पर जुड़ा मामला पर कुछ महत्वपूर्ण दिशा निर्देश जारी किहे हैं। अदालत धार्मिक परंपरा और कानून के बीच संतुलन बनावे रखे पर जोर देहे बा। एका सबका माने के पड़े, चाहे जे हुआ। सीबीएसई नियम में बदलाव, सीबीएसई अब 10वीं छात्रन खातिर नया नियम लागू किहे बा। अब छात्रन के लिखित परीक्षा और आंतरिक मूल्यांकन दोनों में अलग-अलग न्यूनतम 33% अंक हासिल करब जरूरी बा। महंगाई के भैया बहुत बड़ा झटका लगा है। देश के कई शहर में पेट्रोल, डीजल और सीएनजी कीमत में बढ़ोतरी दर्ज कइ दीन गवा। ई बढ़ोतरी सीधे आम आदमी के जेब पर असर डाले वाला माना जात बा। आदमी परेशान है, यह टाइम पर हर चीज महंगाई के बा, पेट्रोल, डीजल, सीएनजी महंगाई के, सब्जी महंगाई जात बा। बहरे निकला टेम्पू टैक्सी से अगर जात रहा कतो तो महंगाई के बा भाई, असर पड़त बा, बहुत दिक्कत आवे वाली बा। अगर ऐसे न रहा तो बहुत दिक्कत, कम से कम 10 रुपया ना 20 रुपया पेट्रोल पे बढ़े वाला बा, लगभग डायरेक्ट 20 रुपया का मतलब है 10 यारी, 10 वारी 20 रुपया तक बढ़े, ऐसा अंदेशा जाहिर भवा भैया। सही आए कि ना आए, एका सब आपो सब परख ली है, जौन हमका कुछ सूचना मिली हम बताए दे ही। तो आज के दिन राजधानी में लखनऊ और सुरक्षा के लेके और मौसम के लिहाज से काफी अहम रहा। इधर देश भर में राजनीतिक, शिक्षा और महंगाई से जुड़ी खबर चर्चा में रही है। मौसम विभाग अलर्ट से लोगन में गर्मी के राहत के उम्मीद जरूर बंधी बा, लेकिन प्रशासनिक सतर्कता वहीं बरकरार बा। लेकिन भैया, सबसे बड़ी बात बताओ, जौन टीम गए रही है घर चेक करे बिजली विभाग वाली, ए पे जौन तरीके से ई भा बाटे, ई केस ना हो चाहे, कुत्ता छोड़ के कटवाओ, ये सब करा, ये अच्छी चीज न हो। ये का हम विशेष तौर पर कहा भी, ये सब गलत आए भैया। तो एक बार हम फिर अपने दर्शकन से ही कहे चाहब कि आप सब अभी अवधी समाचार देखत रहें। हम यह टाइम पे केडी न्यूज के डिजिटल पे ना लाइव ही, यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही। केडी न्यूज डिजिटल पर 10 सेकंड बाद लाइव होत होवे और हम आपका होस्ट, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। और बार बार हम आपन जौन समाचार सुनाइत है, जय अवध के नगरी, जय अवध के संस्कृति, जे के लिए भाई हमारे अवधी जौन अवधी बोली है, अवध के माटी और अवध के संस्कृति हमका बढ़ावा दे का है। हम चूंकि अवध के माटी से पैदा भई और अवध के संस्कृति के लेके बढ़ब हमार, तो भैया एका जरूर आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। हमारे अवधी विलुप्त हो जात गया, लड़के सब भुलाए जाता है। तो एका सबका, हमें सबका, आप सबका आगे आवे पड़े। देश विदेश में जौन बैठा है, उन्हों अवधे क्षेत्र से जौन गा है, भुलाए जाता है। तो कम से कम सुनिए, उनका पता लागे कि आपके क्षेत्र में का होत बा। एक बेहतरीन समाचार लेके आए भैया, इस सोच के लेके कि आप सब सपोर्ट करिए, ज्यादा से ज्यादा अपने गांव जवार के हाल बतावत रही और अपने तैयारी करे चलते ही। अब पूछता है सुल्तानपुर को भैया, पूछता है सुल्तानपुर को बहुत जबरदस्त शो चलत बाटे, लाइव शो है। एमे आम जनता से जुड़े के अपील करी थे कि भैया जुड़ा, आपन राय द्या, खुल के अपने हियाँ के जौन समस्या बा बतावा, मुद्दा चाहे जौन चले, आपन क्षेत्र के आके खुल के समस्या बतावा। तो हम चाहत कि भैया हमरे जौन दर्शक हैं, हमरे जौन ये फेसबुक पेज के फॉलोअर हैं, जे केहू हमको देखत बा, वो ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। और अब हमारी तैयारी होए वाली बा भैया, पूछता है सुल्तानपुर की ताई, जबरदस्त शो की ताई, जौन केडी न्यूज के डिजिटल के प्लेटफॉर्म से लाइव होए। और अब वह पे लाइव होए तैयारी करे चलते ही, और अबहीं हम मौके पे अवधी तक चैनल पे लाइव ही। हम यह टाइम पे पांच जगह से एक साथ लाइव होत बा, बशर्ते 10-10 सेकंड के अंतराल पे। फेसबुक पेज वो चलत बाटे, यूट्यूब चैनल चलत बा और एक पब्लिक ऐप है, वो लाइव चलत बा। तो आप भैया कतौ से जुड़ जाएं, कतौ से देखें, कतौ से एकरे बारे में लिखें, पढ़ें, बतावें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। अब हमारी तैयारी है भैया, पूछता है सुल्तानपुर के लिए। आप सब ये जौन हमारे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम चलत बा, ओमे सब अपने क्षेत्र के समस्या लेके और जौने मुद्दा पे चर्चा हो, खुल के चर्चा करें आप सब। ये आपके चैनल आटे और ये आपके सब कुछ है, तो आप सबका सहयोग करें, ज्यादा से ज्यादा बढ़ावा दें। तो आज हम लेब विदा, कल फिर अवधी समाचार के साथ आपके सामने हाजिर होबे। तब तक के ताई राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।